एक बात बताई? हाँ। ओ, अम्मा फोन करे रही नहीं। तो का करी? कहत बाटिन चली आओ बिटिया, बहुत जरूरी काम बाटा, और कल चले के बा सुबेरे। होइ सकत के जान कुछ हमका देवइया हो। कुछ देवइया उइया ना बाटेन। तो? असल में भैंसिया बच्चा करे बा ना। हाँ, तो का करी, ओका चल के लगाई हम? तोका लगावे के नहीं बा। तो? पड़ौना मर गया बाटे। हाँ। तो भैंसिया का गो खड़ा रहबे ना, भैंसिया लाग जाए। ते तेरी गाड़ी की, दिमाग खराब कइके रख दे बा। जब कतौ जाए लागा ना, त घिचिर घिचिर होई के बंद कर होई जात। अब स्टार्टो न होए, मूड होई गया खराब। जब देखा तब इनका नखरा नहीं धरा कीन होत। ज्यादा दिमाग खराब होए ना, तो इनका हम भाई तोरिन तार डाउब। हैं? साला, अबहीं अगर ग्राहक मिल जाए, तो एका हम बेच ही डाई साले का। हे भाई, ये का कहा भाई हम? का कहे का यार, ही गाड़ी से यार मूड खराब हो गया है। सोचत है अबहीं अगर हमका कस्टमर मिल जाए ना, तो 25,000 में बेच डाई। का भैया, 25,000 में? हाँ यार, बेच ही देब यार। ज्यादा मांगत है यार। अरे यार, गाड़ी हमार कैसे तोका पता ज्यादा मांगत है यार? हम गाड़ी कंडीशन देख के बता सकी थी। कैसे बता सकत है कंडीशन? का खराबी बा एमा बतावा, हैं? गाड़ी में देखे में नीक सुख बाटे, बाकी अंदर से खराबी ढेर गया एमा। अरे अंदर से खराबी है तो इतना 25,000 देते ना, 1.5 लाख के गाड़ी बा। का भैया, पक्की बात करे, 25,000 से 1 रुपया ज्यादा न लेबे? एको रुपया ज्यादा न लेबे यार, 25,000 दे, लइके जा, अगर चाहत हो तू ही लइके जा। नहीं, नहीं भैया, हमरे पट्टीदार हैं, वो गाड़ी खरीदवइया हैं। जा ले आए क्या बा? तो पक्की बात करे, जाया जी, हम तुरंत लिया के आवत है। अरे पक्की बात यह, जा यार, वैसो नहीं यार, चलत यह यार, जा। रुका रहा, हम आई गए। जा। अनुपमा, ए लौंडे, ए तो जब देखा तब घरे में ओलिया जात है, एक्को आखर सुनते नहीं। कहाँ, पता नहीं कहाँ चला गया है। अब आज 5 दिन से जो ना इनका सहेजत ही, आलू के बिया लावे का, खाद लावे का है, बाहिर भर आती सुनाता नहीं। अरे तो आज जान दिन का बहुत गांजब हम। ए लौंडे, पहले यहाँ। का हो बाबू? हम तोहका बोलावत घरे में, हमसे कहाँ लौटा है तू? अरे तनी गाँव के सैर करे के रहे। बिना लुइया लौटे ना खा दिया दिया। अरे तुहिन चला जा लेता, वहीं बैठा सुरती खात। सासुर के नाती हम काहे चला जाई? अरे, जा सकत है तू ना, साइकिल चला लेते हैं। तोहका का भा है? के जाए बाबू इतना दूर बाजार? हाँ, उतना दूर बाजार जिन जा, खाली तो गाड़ी चाहिए बस हुआ है। हाँ, गाड़ी लाओ, तुरंत चला जा। मारब एक कंटा पैसा लेके तोका हम। साइकिल से जाए तो बेइज्जती होत रास्ता में। अरे का लखपति, लखपति तू, हाँ? तो काहे हाथवा छोड़ा था? तो का वही रखे ना करा ना। हथवा छोड़े के नहीं साले, नहीं के तोहका। बे अड़हुआ तई जा, चली जा, बिया खाद लेता हो तो हमका दुनिया निपोरा बतावत क्या तू? बाबू तोहरे गए सस्ता मिल जाए, तू पुरान खिलाड़ी है। हाँ, हम लखऊ चंद है उमक की। अपने हिसाब से देख के कम करा के ले लेबे। चुप्पे चला जा, बता देते ना, ठीक हो ना पड़े। हम जाब ना, तू इनके जाए के पड़े। काहे ना जाबे? काहे ना जाबे तै? अरे अब ना जाए के मना साइकिल से तो का बताई? साइकिल नहीं जाए के मना तो? नहीं। का भाई तो का? कहते मारा जिन्ना ना, हमरो हाथ उठ सकत है। अरे का करबे तो बता? यहाँ बताई तो का? अब मजा आवत ही है, बाप पूत आपसे में लड़त हैं। अब ही गरमाने हमहू हाथ सेंक ले। बहुत मजा ले रहे हैं हमारे पाटीदार होई के। आखिर तो हमहू इनके पाटीदार है यही। अब मजा ले आवा। हे बेरू। का हुआ? तू तो जैसे पदनाहवा भूत भागत है, तोरे पीछे कुकुर उकुर पड़ा है का? कुकुर ना, हमरे बाबू जौन है। ओ कौने कुकुरे से काम है बे? वो सही बोला, ठीक है ना, बाप मैं है ना। अच्छा, ठीक है। उ का ते बे, हाँ। तोरे ताई एक खुशखबरी लाए बाटी। का? ये जान लबे ना, तोका अब जौन है ना, जमीनी गोड़ धरे के जरूरत ना पड़े। का तोहरे ऊपर चलब का? अरे नाही यार, हमार बात ना समझता। हम तोरे ताई ऐसा जुगाड़ कइके आई ना भाई साहब, क्यों ना करे हो अपने दोस्त के ताई, ना अपने पटीदार के खातिर। का बताऊबे यार? जानता है, तोरे ताई ना सस्ते दाम में दो चक्का तलाशे है बे। दो चक्का? हाँ, हाँ बे। कौन गड़िया? अपाची, अपाची नीली नीली है भाई साहब, बहुत जमत देखे में। कितने का? अरे यार, जानता है, हाँ। वो तो कहत रहन जौन 75,000, पर हम तोका 60,000 के दिवाई दे, पक्का है। और अरे कुछ कम न करिए, 50,000 से? 50 के दिवाई दे बस, और का बताई तोहका? चल फिर चल। चला ठीक है, आई। हम तो कहते तोरे बाबू इतराज न मानिहैं। ओ का मानी, हमका वैसे दिक्कत हो, साइकिल चलावे में शर्म लागत, जनता है। हाँ, नाहीं, सही कहत बे। आजकल का लौंडा जो ना साइकिल ना चलावत हैं, देखत है दू चक्का की तो चार चक्का चलावत हैं। बात है, बढ़िया आओ क्या हमने? हाँ, हाँ, ठीक है। हम तो कहत ही, चला तुरंत रोकवाए का ही, बात कइले तुरंत लइ ले, नाहीं दूसर के उठाइ ले, दिक्कत होइ जाए हमरे तोरे ताई। चला ठीक है, देख लेते, चला। हाँ, चला तुरंत। हे भैया। का? यार, लिया क्या, ये नहीं लेनी है? देख ला भैया, गाड़ी है यार। ये या हो? अरे देख ला, एक नंबर के देखत है, हमका लागत अबे धोवाई हुआई है, जमत है कितनी बे। हमरे पैसे ना, नहीं, हम खरीद ली बे का। हम भाई चला के चेक कर तो भले। तुरंत चेक कर ले यार। बोलो। चलावा यार, हम तो कहते चलावा रहा दे, घरे ले चल के पूजा पाठ कर ले तो चलाया। पहले चेक तो करी। कैले भाई? सेल्फ चलते ना है। अरे बैटरिया में तनी प्रॉब्लम है ना यार। किका चलत होए? अरे किका चलत है यार, ना स्टार्ट कर पावे भैया, समझत ना बात है भैया, रह दे, स्टार्ट ना कर पावे यार। अरे यार, हम कहत ही, कहत ना, जेके घोड़ी उही से नाचे। हमहिन से चलत बस ही। अब जनता जब यार हमसे चलबे न कर, का करे, हम लेबे करबे कर। हेमू अब का कहता है, तनिक हेमू चलत बताई तो का। अरे यार भैया, पहले चलाई देखी तबे तो यार। बात समझा करा पहले, हेमू आवा तू। का हो? अरे ही बताई दे ना। अरे अब देखा, इतनी सस्ती गाड़ी पउबे ना, हम कहत ही 2-4 हजार रुपये लगा के बनवाइन लेबे त का हो जाए। एक चीज और सुना। हाँ। हम सुने ही इन्हन गाड़ी भागत ही ज्यादा और तेल कम पियत ही। सही कहा था, फिर ले ली? लाई ले, और तो और सुना, हेमा ना तोहरे बाबू का तो बैठा के लिया जाए, लिया आए, हम आसान हो जाए, तोहरे बाबू देखे के बाद खुश हो जाइए तो गाड़ी। चला ठीक है, ले लेते, तो हाँ बात के ले लेते हैं यार। और का राजू, ले ले आवा। पट्टीदार है, कौनो दिक्कत नहीं, तो हाँ बात के ले लेते हैं। ए भैया, ए, गाड़ी चाबी दे, लाई लेंगे, हम सब चलते एक सर्विसिंग करवा ले। चलो ठीक है, लेकिन भैया पैसवा हमार। पैसवा हमार, ए, मोबाइल ये दे। भाई कैश नहीं ना, खाता ट्रांसफर अरे हो। हाँ यार, लाओ खाते भेजा यार। लाओ, 50,000 भेजे का है। कितना? 50, 50, 50। काहे 50 हो? हैं? 25 के बात भई रही यार, 50, चलो भेज दे, भेज दे, 50। अरे यार, 50 है। 50, हाँ, भेज दे। ले बे, 50 भेज जल्दी। अब भाई देखा, इतने अच्छे रेट में तोहका गाड़ी जौन आटे ना, देवा देत ही, क्यों देवा न पाई। भा? हो गया, या। चला ठीक है। हाँ, हाँ, हो गया। ए हो, ले जा भाई। तू जा जौन आटे, हम आवत है, आए। गाड़िया तो ले जावे करब हम। अच्छा, गाड़िया तू ले जावे, आए। कि तू ले जावे? नहीं, नहीं, ले जा तू, भाई। अरे यार, तू जाता ना यार, हमका का पूछवा? अरे नहीं, हे भैया, रुका यार, हे भैया, रुका यार, अरे यार, रुकबे। अरे का बा यार, अब? अरे यार भैया, हमार 25,000 देबे हेमू की। भाई यार, देखा यार, हमसे 25 के बात कर रहा है यार, 50 ओसी भेजवा था यार, खुशी की बात यह है ना यार। खुशी की ना बात है, 50,000 हम कमीशन हुले है यार। 50,000? 25,000। कहो, काहे कमीशन हुले? अरे यार भैया, एक ना जानबे तू, एहन हमार पाटीदार। हाँ। हम आपे भैंस बेचे रहे ना, हाँ। तो ये होमा कमीशन हुले रहे ने। अब शुक्र करा इनका हम गाड़ी खरीदवाई तो हेमा कमीशन हुले। चला ठीक है, एक काम करा भाई, इस तरह तो ना कैश वैश ना आया, ऐसे न जाए, नंबर बताए दे। नंबर लिखा। यही में डाल दे अपन। अरे रुक जा, कोडवा हमका डाले के पड़े, जौन तू लिबलिबाता है। हाँ, हो गया। ठीक है। जानता पाटीदार क्यों खोते नहीं। चला ठीक है, जा। आई गया? हाँ, आई गए। सब्जी उब्जी देखाती ना, अब कहाँ रखे बाटे? अरे सब्जी है, का बात करती अच्छा, वो किचन में रख के आए होते। एक बात बताई? हाँ। ओ, अम्मा फोन करे रही नहीं। तो का करी? कहत बाटे चली आओ बिटिया, बहुत जरूरी काम बाटे, और कल चले के बा सुबेरे। हम कतौ न जाबे, जब देखा तोहरे अम्मा के जरूरत ही पड़ी रहत, पता नहीं कौन जरूरी काम है। बहुत जरूरी बा, तबे बोलाए बाटिन, ठीक बा? उनके जरूरी काम रहा, तबे हमका बोलावत हिन, नहीं तो बोलावतिन ना। और रोज रोज कहाँ बोलावत हिन? कल कहाँ गए रहे, बतावा? होइ सकत के जान कुछ हमका देवइया हो। कुछ देवइया उइया ना बाटिन। तो? असल में भैंसिया बच्चा करे बा ना। हाँ, तो का करी, ओका चल के लगाई हम? तोका लगावे के नहीं बा। तो? पड़ौना मर गया बाटे। हाँ। तो उ भैंसिया का गो खड़ा रहबे ना, भैंसिया लाग जाए। मतलब तो काम पड़वा दिखाता है का? असल में भैंसे पड़ौना करिया करिया बा। हाँ। वैसे तू बाटे। दिमाग ना खराब करू, बता देत ही तोका हम। बहुत अंग्रेजी आवत है तोका महतारी बिटिया का। अब फोन लगाउब ना तो उनका हजार बात सुनाउब, बता देत ही हम। इस तरह बात ना करा करें। अब जे मनई जैसे रहे वैसे कहा जाए, ठीक बा कि नहीं? मतलब हम करिया ही ज्यादा? इतना करिया ना बाटे जैसे तू सोचत बाटू, समझू कि ना? अबे का, अबे फेशियल ओशियल करा ली ना, तू फीकी पड़ जाबू हमरे आगे। का हंसू? जैसे कौआ केतनो नहारे रहे करिए ना, हाँ। वैसे तू बाटे। अब बोलू ना, बोलू ना, एकरे आगे एको शब्द ना बोलू, बता देती तोका हम। का एमन गलत कहा था? एको बात हम गलत का ना कहा था। अच्छा, का का सब्जिया लाए बाटे? सब्जी उब्जी कुछ ना लाए। काहे का? बस ऐसे विचार रहन, गए भाव पूछे, ओकरे बाद चला आए, महंगी लागत रही ना। हाँ, तो का बने महंगी लागत रही तो खाबे न करे, उपवास करे? अरे चावल रखा है, खिचड़ी छोड़ ले। आ कई दिन खिचड़ी हुए खावा जाए और कई टाइम ही खावा जाए? अरे तो का टाइमी जौना दाल बना लियो। दाल हमसे खवावा। अच्छा भाई, दिमाग ना खराब करा भाई, मूड ऐसे खराब है तो हो भाई। केथा बिना ता मुड़वा खराब रहत है, कबो सही रहत है? मूड खराब होइ गया, ऐसे तनिक बहस होइ गई एक जगह। कैसी? काहे का? अब तोका हम पूरा बताउब ना काहे कैसे होइ गई, समझू कि ना? अच्छा ठीक बा, तू चाहे जा नइहरे, चाहे जिन जा, चाहे साग भाजी लावा, चाहे ना, चबिया गाड़ी के चबिया दई दे हमका, हम अब छोटकऊ के लिया के चली जाब। गाड़ी चाबी का करबू? गाड़ी चाबी असल में उ का निगाह गिर गया। गाड़ी केथे से आया है तू चलाई के, गिर गया है तो? पैदरे आई, रस्तों में खड़ी करे। इतना पागल बाटे, रस्ता में गाड़ी खड़ी करे बाटे के उठा ले जाए तो का होए फिर? जेका लई जाए के रहन लई जाओ। का? अरे मतलब हमारा का मतलब जेका लई जाए खोए लई जाए। तू सही से बतउबे कि नाहीं गाड़ी कहाँ बा? वो हमरे नैहरे के आ गाड़ी। तोरे नैहरे के गाड़ी या तोरे नैहरे के जान ला, जितना सामान मिला हमार जान ला मूड खराब है, गाड़ी बेच दे। का कहे? गाड़ी बेच दे। काहे के बेच डाले? खराब होइ गई रही। तू ना खराब होइ गए बाटे, तू छोड़ दी हम। छोड़ देती तो हम तो जान ला एकदम जिंदगी से अपने आजाद होइ जाए। ज्यादा ना मूड ना खराब करे, चुमर के जाए गाड़ी लेके आओ, बता देते ही, और ना घरे में हिले ना देब हम। गाड़ी घोड़ा ना आए पाए, समझू कि ना? जहाँ जाए के रही वो गए। अब चाहे खुशी रहा चाहे नाराज, समझू कि ना? अब रही बात घरे में हिलाई का, तो गेटे के ना हिलाई देबू तो खिड़की कहीं हिल जाब। ना, मैं पागल बनाए देहे बाटे, इतनी महंगी गाड़ी बेच के आई के बाटे तू, का करे पैसवा? पैसवा? हाँ। पैसवा सब ऐसे फिक्स कर दी नहीं। केकरे नाम फिक्स करे बाटे? अपने नाम करब का, तोहरे नाम का? नैहरे के गाड़ी हमार, सामान हमार, पैसा बेच के तू, और कतो जाए खोए केथा लाई जावा जाए? पैदर। तो हमको पागल बनाए देबे, रहा ही, हम चली जाब उठ के खुदे। तो एक हम चाहते रहे तो चली जा।